भाई, भाई, नहीं। No, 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 no. यार, देखा हो, खंभो मार जाला, ऐसा लागा है का? हाँ, साहेब। कैसे यार तू भा, हमरे ना समझ में आवल, ऐसे लागत है, चलते न सोवत है। साहेब, तुहें तो दिखावत है जाला उला। अरे, तो खंभा में दिखावत है, रस्तो ना देख के चलाए पावत है। दुई ठी आँख है साहब, ओका देखी कि रास्ता देखी? मैं चढ़ गया खंभा पे, गोड़ हाथ रही न जाए का चढ़ब कटहर। चला, यहाँ ड्यूटी करे ही सहूरे। रह जाबे तू प्राइवेट है, तो आइए चल रहे तो। साहब, तुहें तो दिखावत है उल्टा सीधा चीज। अरे, तो ई ना कहा था कि तू साइकिल ये जहाँ मन कहे तहाँ ले चला जा। कम से कम खंभा में देखा था, तो देखबे कि नहीं? खंभा देखे लागे, रस्तो फिर ना देखे ना। चला, गोहार जिन मचाओ, वहीं गाँव में सब सतर्क हो जाइए। चला, बैठा आवा। करा काजे बैठ लेते हैं। बैठा। साहब हो। हाँ। ई गाँव तो बहुत छोटवार हमका लागत है। अरे छोटवार मोटवार से तोहका का मतलब है? हम कहते हमका तोहका कमा निकला, ये गाँव सब बिजली चोरी बहुत करत हैं। अरे हमके बड़वार गाँव रहत कमाई ढेर होवत। तीन दा हमरे मोबाइल में मैसेज आए बा। अच्छा। आज भगवान चाहे रही हैं तो जेब भर के जाब। चला फिर। डायरेक्टर के बिलिया जिन काटे। हाँ। पहले उसे डरवावे के है। सही कहा था। अगर मिल जाए खर्चा बर्चा तब तो ठीक है, और न दइहे तो फिर केबिल काट के ले चलब, केबिल बेच लेब गड़वारा में। चला, तुहें नस्करे फिर। हाँ, कहे तू टेंशन लेता, हम बहुत पुरान लाइन में नहीं, चला। चली, बड़का घरे चली का? हाँ, बड़का में चलबे कराऊ, थपड़ाई लूँ हम। हाँ, चला, चला। हाँ, हाँ। कैसे यार तू भा, तोहका बिरिक सिरिक न मांगे, मारे चाही। अब सरकारी साइकिल में जौन मिले उहे तो लेके आओ, बिरिक उरिक बनवाए ना इन्हें साहब। लग जाता हमारा वाला टिंगे करवट हो गया, वही डांड भरते। चला जौन काम आया ओका करे। देख के काम करा करा, कोनो काम करे गया है तो। अरे गलती हो गई साहब। बताओ, वहाँ उतर गया, काट के भी खींचे वाला सब, अगुए पर से। इतना ऊपर खंभा गाड़ दे हैं, टोपी में उल्टी जा रही है, देखा था? हाँ साहब। टोपी के पीछे पकड़बे तब ऊपर रखब हम। चला। ई वाली केबिल हमू गए बा, उ वाली हमू गए बा, ई वाली हमू गए। पहले एमू वाला देखा। हाँ साहब। देखा इनके घर केहू बा कि नहीं? जाए देख के आई। देखा, देखा ना, चाहे तुरंत केबिल काटा बन से का देखे क्या है? यार, बन के दिन घर और हम का है का? साहब हो। अइये? हाँ। का बा? घर के रहन नहीं। लागत है डर के मारा भाग लेन का? हाँ, दो चार आखर बुलाओ भाई है। ये बरे कहे गोहार जिन करा करा। का करे हम? का करबे? चल तई केबिल काटे। हाँ, चला। तू एसी त कटे ना, मुटका ही काटे क्या है? इन्हन पकड़ा, चाइना वाला पिलास दे फट से। चढ़ा, चढ़ा। हाँ, तो पिलसवा देबे का भाई, मुझे आप दांतवा से काटब का? चाइना वाला पिलास निकाला, भन से दे जिन करा। ले साहब। ये एसी मोच काटे क्या है? साहब, ये पतरकी केबलिया काटे क्या है? मोटका ही काटे क्या है? अरे, कुल यही से काटा थे। चल, आज मावत है, आज पहली बार हम चढ़ता वही। हाँ, जा चढ़ा, जा। बाकी तू ही चढ़ते हैं। जा चढ़ा। चलता ही फिर। अकेले कोई? चोरी खींच खींच काम चलावत है ये। ये आ गए हम। के है भाई? आ गइन का? के है? हाँ, साहब। का बताई? अरे लाइन में नहीं देखात ना है का तो का? ऐसे होता लाइन में? और का कैसे होता है? आठ ही हाथ गोड़ होत का? कहाँ पे चढ़ा जाता है? केबिल काटा जाता है, बिल उल भरे है कि नहीं? हाँ, बिल। आए बिजली खर्चा करता है तो बिल न देबे? अच्छा, वो तो हमें माई जाने नहीं। अच्छा, ये बताओ, तोरे घर के मीटर कहाँ लाग बा? हेर की बाहर दे मिला ना है। मीटर? हाँ, जौन हम चेक करी बिजलिया। अरे यार, हम मीटर वो ना जानते यार, उन्हें हमरे माई जाने सब। देख ले साहब। बाटी की ना तोरे माई? हाँ, बाटी घर में, हाँ। तो बुलाए के लगबिया कि का करती है लुकान यहाँ घरे में? हाँ, जा तो बुला देते। लेके आवा। आवे दे लिया के पता लागत देखे जो इनके। हाँ साहब, बहुत चलावत यहाँ पंखा उंखा। हाँ, तो बहुत, हाँ, लंबा लंबा ऐसे लागत है, सब जमा कर दे हैं। हाँ। अरे साहब, गरीब मनई यही, और मड़ई सड़ई ऐसे ना तो बिल उल नाहीं भर पाई। गरीब मनई हऊ चलावत या एसी, हवा ले भी ना कह दे ठंडा ठंडा, ये गरीब मनई बनी है। बिल उल जमा किया है कि नहीं, को ना है? हाँ। इनका बिल निकाला तो, मोबाइल निकाला, भन से देखा, ऑनलाइन निकाला बिल। कहाँ एमा ये डब्बो में सबुनो के बट्टिया में तू निकाला था? साहब, हम सबके बिल निकाली था। निकल जाए। और का, जियो के मोबाइल है, मैं तो जानो हम कहाँ निकाल ली। हाँ, एकदम बिलल्लिन तू। निकाली? बिल निकाल इनके, देखा कितना निकला है, फट से दे। निकाल इनके, दे भन से बताई। पैसे देना है, पिन पे साहब, इनका 3,50,730 पैसा। अरे तू आजीवन फ्री चलावत गया का? अरे भैया, लइ लिया कुछ 10 रुपया, अब छोड़ दिया। घूसो दीन जात, इतना नहीं दीन जात, तू जितना देती है। अरे गरीब मनई यही, देखत अहा घर दुआर। सुबेरे से निकला ही, देखत गया भूखे पियासे दतुनी ना के। अब तू हियाँ 10 रुपया में काम चलावत गया। आ जा, छोड़ दिया। हमरे माई कहीं जिन करे का दतुन तू। अरे तोहरे माई ना कहे, तू पकड़ पकड़ ना करा, अगर इतना होता तो बिल लाइ जमा कर देते। अब इनके हम सुनाई इतना, महतारी जात यहाँ छोड़ देता ही, वहीं तोहरी जगह, इनकी जगह तू ही होते ना। तो वहीं ले चले, लाद के वहीं बंद कर देता ना। साहब हो, ज्यादा गचर गचर बोलता है, हम कहते हैं क्या काट ले सारा केबिल। केबिलिये काट लेबे त का, हम 20-22 रुपये केबिलियो बेचारे हैरान होबे, इससे अच्छा 10 रुपये ले लिया। कुछ ना, 10 रुपया ले लिया। दुइ बंडल बीड़िये मिले। लेकिन केहू से कहू जिन घूस दे रहे, अगर केहू से कहबू, तब की का केबिल लपेटिन ले जा। ले रखा। दसो 10 मिले, 10 घरे में 100 रुपये छो बनता है का? चला ठीक है। जवन निकले निकले, पुरौनम तो। चला साहब। ये काम बतावत है ना, बिल क्यों ना जमा किए यहाँ? काम सब चलावत है। सब ये उनके भाव बैठे। चला। यार, तो ये तो दहिने भागत गया, कैसे आई? मैं ठेलिया चला चला साथ आदत पड़ गया है। रुको, रुको, रुको साहब। का भाई? ये खंभा तोहको ना चिते पड़ता है? हाँ यार। देखा था कै कै केबिल रहा है? दो दो केबिल। अरे कौन मोटर लगाए हैं, 4 कितना लगाए हैं? लागत है पूरे गाँव में लाइटिया नहीं खींचत है का? इनके तो आज वसूलब अच्छी तरह कर बिल न जमा किए होंगे, इहो जान ले है। हाँ साहब। इनका बत्तख ना है, चाहे जो होई है। सही बात है। और सुना? हाँ। उनके केबिल काटत रहा है। हाँ। इनके केबिल ना काटे क्या है? तब? इनके केबिल छील दे के। ऐसी? अरे छील देबे ना, तो कटियो वटियो लगावे हैं, तो करंट मारे तो उल्ट जाए पट से। हाँ, ताकि निपुर गया। निपुर गया, चोरी करे के धंधा ही ना खत्म हो जाए इनका। सही है साहब। ठीक है ना? हाँ। चला फट से घर में इनके चला बता। क्या है? हाँ। इनके घर में चला और पहले चेक करा कहाँ इनके लीटर लागा। लीटर? अरे जौन में चेक कीन जाए बिजुलिया। का साहब, ओका मीटर बोलत हैं। अरे होई गे, मुँह से निकल गयो, अब जल्दी जल्दी सवेरे सुबह बक्का तही एक चीज तो तनिक लड़बड़ाएंगे का बा। चला। चला। यार, घरा छोड़ छोड़ सब भाग गए, माँ तो किस्मतिये के थम चली गए, हमरे नहीं समझ में आवत बा यार। मोटका सीखी है का? दिखाते नहीं ने। वाह साहब, एक खड़ी हैं, वाह। एकदम अंदर हो लुकाई झांकत हैं, देख। केहू है कि ना घरे में? आवत हैं साहब, आवत हैं। आवत हैं? हाँ। हमरे केहू है ना? तो का हमसे भीख मांगे निकला ही का? ऐसे लागत है भीख देख देख के मार बतावत गया है। कैसी मार जो ना औजार औजार ले आ, केथा बिना आया है भैया? बिजली चेक करता है। बिजली चेक करता है? पंखा चला चला सोवत गया, बिल उला जमा के है, एको दाएं। हमरे मालिक कहाँ ना है, वही जाने जमा करत हन कि ना जमा करते हैं। मालिक आए जाओ करे तबे पंखो चलावा करा। पंखा तो चलत बा सारे 180 के स्पीड में। तब का करे, मालिक ना है, पंखा न चलावे तो का बतावत है? अरे बिल उल एक आध ना तो काटे यार हैं क्यों ना? एका हम ना जाने तो वही हमरे मालिक जमा करते हैं, नहीं जाने। तोहार मीटरवा कहाँ बा? हमार मीटरवा? हाँ। ई का आवाज लागा है तो का चितई ना पड़ता है, देख ना लेके। देखा तो कि ऑनलाइन निकाली, ऑनलाइन निकाली का? ऑनलाइन निकाला चाहे जो ऑनलाइन निकाला, हमरे के वहाँ ना है। मीटर लगे जाए, इनके का दिक्कत है? चला साहब। पहुँचतू ना ने उठौबे का रच के। मास्टर साहब। लाइटिंग ना ने कैसे चेक करी? सही कहा था। एक काम करा, पावर बैंक निकाला, पे डाटा केबिल। चुप रहा साहब, चार्ज ना है ना। तनिक चार्ज अभी मेहरारू फोन आए ना उठाओ तो बिगड़बो करे। तू यार हमेशा। एक बात बताई भैया। हाँ। जा चला जा भाई, 1 घंटा बाद हमरे मालिक आ जाइए, उनका समय हो जाए, फिर आया तो बिजली बिल हमारा निकाल दे। का तोसे उधार मांगे आउ का, हम भी ना तोहरे दुआर घेरे आउ भाई। अरे बेगौनम तो जाबे हो कह दिया। साहब, 1500 रुपया लेके रफा दफा कर लिया। कुछ खर्चा वर्चा देत होता है क्या? हमरे एक्कौ ना आए बा। जर गया सजी इस तरह है, जाए मुँह में 50-60 रुपया तो भाई मुँह में लपेट के आए बाबू। सजी यही का तहा दीना का सजी हमरे आदमी दे हाँ, सब खरीद के। एका सब बहुत देखात तो का, तू सब काम करे आया, अपने काम पे ध्यान द्या। साहब हो, वही लकटिया मांग लेते बा। दे दे, हम तो बिल माफ करवा दे भी खाली। कौन हुआ है बिजली के बिल निकाले वाले, जो ना हियाँ आया हमार सिंगार देखे और गहना गुरिया देखे आया है? अरे कहा के मतलब अगर 4 लाख होए तो एक्के तोलम जोन आई ना, रफा दफा करे तो का बिल कभो न जमा करे के पड़े। और का? हम का जानी सही सही है कि डुप्लीकेट है, कैसे हम विश्वास मानी? का तो साहब हो, हाँ। ये लागत है दुनिया में ना इनका केबिल दे छोड़ दे बताई। हमार केबिल काटे जी, इनका बता देते ही, हमरे मालिक कहाँ ना आए, जब आइए तो हमार केबिल काटे। ई मेन तार घर में कहाँ ने? हाँ, गा तो है, काहे का? कहीं गिर रहा है, दे काटे के ना? सुनात नाहीं बा का? काटब ना, ये तरवा छील देब बस तो है। का छील देबे हमार तरवा? हमरा जइहे करंट लगा ऐंठ जइहे। और का, ये चाहते हैं, फ्री में सब जने के फायदा लेती है बिजली के। फ्री में फायदा लेती है, फ्री में लेते ही हमरे आदमी बिल देते हैं। आया बताओ। रुक जा साहब, हम बात करी। हाँ, जा जानता है, मेहरारू ढेर बहस ना किहे हो। हम एप्लीकेशन दे देबे तोहरे सबके नाम से। अच्छा, रहा दिया। जानती है भौजी, रहा दिया। सबूत देखावा, तोहरे सबके पास है? सबूत बहुत है, काव काव निकारी भाई, निकारे लागल तो भाग गया वो। ना भागा, तू सबूत देखावा। जाए दे साहब, चला दूसर दुआर देखा जाए। लुटेरू अहन लागत है आए कोई हैं। ना, मालिक आज जाते हैं, दावत है, यहाँ पैसे गिन के रखे रहो। हमका लागत है उठाई गिरे यहाँ लुटेरू वहाँ इसे तरह। दिमाग खराब हो गया यार। जानता साहब? हाँ। अगर ऐसन चले तोहरे पोजीशन पे हम कभो ना आ पाऊ। तो का करी, हमरे पोजीशन पे आवे बस लखा था के मर गया, तोहार सीटिया मैं ले ली, तोहार ये कहा के मतलब होया ना। साहब, तू कहते पैसा वैसा निकाली ना पाते। हमरे पोजीशन पे तू जी ना आवा, अगर आज जाबे तो हमरी ना तू सुरती मांग मांग खाबे। यही बिना तोरे पीछे से इतना दिन लागे, लखते कब मरा तो पोजीशन ली। सरकारी पेमेंट महीना ना पूर भरा, तबे गांजा पी के पैसा खत्म हो गया सारा। सरकारी पेमेंट से कहाँ खर्चवे चला था, जब तक ऊपर से ना 10, 20, 50 में का होत है ये महंगाई में? जब तो घरे निकलबे ना खर्चे बतौबिया। अब की लेकिन छोड़ब ना, चाहे आज हो जाए मार। चला। देखी तो रहा। अरे साहब, आज बड़ा बड़ा। कहो। हाँ। यो घरा पुरानी हवेली है, देखा दिया है, यो घरा चेक कर लीजिए, का बिल है? कइ ले। ओ, केहू घर में देखात ना है यार। बुलावा साहब एक दांव जोर से। अरे, केहू है घर में कि नाहीं? हाँ भैया। हाँ। अरे, लाइन मैन है, बिजली विभाग से आए हम सबे, लाइन मैन है। हाँ। और कनेक्शन वनेक्शन ले है कि नाहीं? नहीं। कनेक्शन ना ले है? नहीं। बात कौन है ले? बात तुमको पूछा, तुमको रखा बा। आई पंखो के चलता है? पंखो गोबर गैस से चलाइत है। गोबर गैस से? और का? लेकिन झूठ जिन बोला बे, हम खम्भम चेक करके आवत है, तोहरे घरे केबिल आया है और झूठ बोल दिया है। अरे वो कबो कबो जब ना रहत बिजली उजली तो जलाए देत है, चला देत, गरमत उरमत रहत है। बिल उल भरे है कि ना एको दाएं? तू अन्हर आन्हर तका देखात ना बाटे, लीपा ऊपर बाटे। लीपा बाटे? अन्हर भा है। लीपा बात हम का करी? आ कुल जौन कहता है बिल भरे है, बिल भरे तो वही कुल, लीपा पोता तो वही। अरे हम मुँह से के बिल ना कहत है। तू अन्हर है का? हाँ? का लागत है? ये मेहररुआ पागल ही है यार। एका बिजली के बिल कहत है, इनका सुनाता है चिउटा हर मुँह से के बिल। हाँ। भाई मेहरारू ठीक ठाक ना लागत है। मऊ लागत है। साहब, भाई नहीं लगे। No, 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 no.